अनेक शकुंतला के माई। ठीक है बा बहिनी, केस अकेला ही काटत हो? अले का बताई बहिनी, धरवा में धिंगाना अस मनई मेहरारू तुल भरा है, लेकिन तांतइ के नाम बहिनी थाली हमले लिखा बा। चाटई के? नाही, तांतइ के, एक दोहुआ तांतइ के बहिनी। अच्छा, अच्छा, काटई के। हाँ, हाँ। अरे तोहार सासउ तो काटत हिन, काटइ में बड़ी तेज रहेन, हम बहुत पहिले हम देखे रहे उनका बहिनी। अले बहिनी, तोहते ता बताई हम, हमार त थाथ उफल फलई जाए। का करई जाए? उफल फलई जाए। अच्छा, अच्छा। अने बहिनी, जहाँ होए, जो पटोहिया, जो पटोहिया, जो पटोहिया। अपुना बूढ़ा रान टेरेल क्रीम लगाए के बैठी आई। बुढ़ाई दाई इतना फैशन? अले बहिनी, फाथन का त थोड़बई जिन तरा। कबउ कौनो थाल गोहुए खेते में ना देथानीन, खाली हम हाथ तही दोरे, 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 दोरे। अच्छा, जब सुतरी बाटे तबे से कलेबाज बे। बहिनी, चार दिन तो बा करवाए धरवाए ले तू भूठा धाना, त जवन तरे खुद तरा। हाँ, और का? आय, हमले अकेले नाम लिखा बहिनी, रथी त निकल आए आई। नाही, नाही, त सही कहत, सही कहत है तैं। और ई बताओ, बुढ़िया खाए के सैलेंट भई बे, तैं नाय कुछ खाती, देखत ही एकदम देही में कुछ लागत नाय बे तोरे। अले ता बताए शकुंतला ते माई, हमार जीव बहुत उबियाई जात है अधरे। हम त सोचत हई बहिनी, दौना दिना ई दोहू निपट जात है, उहे दिना बहिनी हम पकड़ के बस चली जाए नइहले। का पकड़ ले तू? बस पकड़ के चली जाए नइहले। अच्छा, बस पकड़ के? हाँ बहिनी, जियला बहुत उबियाए दब दानू। दू दू ते भैंस लादत हैं, दिन भर बहिनी बोरा नावा, दोहू काटा, पीटा, बनावा, थियावा। आ वो बूढ़ा लाल थाली मौज कलाई बिना आए हैं धालती पर। झुरान चली जात हो बहिनी, तोहार सबके न जमानिन जनात बा, न बुढ़ाइन जनात बा, तोहरी सबके नाहीं रहे त हम सब 1-1 लीटर दूध रेल देइ छै। इतनी दलिद्दर बूढ़ा, इतनी दलिद्दर बूढ़ा बना, जहाँ बहिनी देता तहूँ पलला बिस्सा दोहू बा। अब बतावा बहिनी, अतेल जीत इतना ताते। हाँ, केतना करबई करबू बहिनी, त नाश्ता पानी भेजवाइन कि नाहीं कुछ? ना, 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 ना। अले बहिनी दा, तात ते दुपहले 12 बजे, 3 बजे बहिनी, दा पानी दाना तला, फिर तुरंतै आवा। रे मोरे बाप रे, कैसन सास पाए हो, काहे ने अलगाए जा तू बहिनी तू? हाँ, इहे हाल नहे बहिनिया, त बहुत जल्दी तूल्हा दे बले। एनते ताते हम ना ला बहिनी, हमार दिउ बियाई दवा बा, त तू तलाक माई, हम लाई ना पाउब। बतावा, जब उतरी रहू, एकदम फूले की न्याय रहू, तो फूले की न्याय हम, बतावा, कैसा ही बर्दाश्त करत हू बहिनी तू, हम समझे न पावत है। अले बहिनिया, तोते ता बताई हम, हमार एकदम नतवान होइ गया बा। हमले मन ते दुआ दवन बताई दला त नाती, जात बम्बई तत तत साल अउबे नाई तात तई। काउ करत है? 70 साल बम्बई, बम्बई ला तो 70 साल अउबे नाई करतई। करे कौनो कोहरिया खेत ना आइबे, त यहीं पर ही रह, झुरान रहू, वही जवन है दूसर मजा मार रही। हमारे तो बहिनी अपने मन थे दुआ पे थत लागत है, तो बम्बईया में कौनो पतायत ना आइने साउतीन पाउतीन। तब इतना ही आवत अहीं रड़ाओ, तोहका इतना ना बुद्धि बाटे, देख लेके जाए, तुहू चली जा मोय, नहीं त यहीं खटत खटत मर जाबू, वही मजा ले दूसर के। हाँ, ले तो तू तली माई ताई तात है। जाने, हमहू अब हम लोग काते मन्नाते बतावा बहिनी, इतना पलाना बिस्सा के काते अकेला ही। ए, कुल आजकल के जमाना मशीनी फसीनी सब काटत हन। हे देख, जाए के सोझाई कह दे, कटवावे के होय कटवावे, नहीं तहूँ चल बम्बई, ना भाड़ा किराया होय त हमसे ले जाए। अले त तू तला माई तोते ता बताई, मतीनी ते कटवावे के नाम ना लेते बुढ़िया। हाँ। हाँ, तू ही तात, तू ही तात, तू ही तात। का काट? तात, तात, तू ही तात, अकेला तू ही तात, हाँ, बहिनी। तू ही काट, तू ही काट। हाँ। का करबू बहिनी? हमार किस्मतिया पुत गइल है बहिनी, जवन ले गले बिहाई के चली आए। का करबू बहिनी, आजकल बुढ़ियन की है हाल बे। हाँ। जब तक ना छोटकी आए रहा, तब तक बड़की के मान मर्यादा होत, जौन दिन छोटकी उतरि गई, वही दिन बड़की नाकाम। हाँ, मोहे माया में बलियाती बहिनी, आजकल के ससुर ऐसा ही हैं ससुर। हम ना ताता बहिनी, हम ते दो ना ताता है, हम तीदी तीदी बोल देते बहिनी दा। चल, चल, तोका भाड़ा किराया हम देब अपनी तरफ से, लेकिन बुढ़िया से बताई दे न, चाव चाव पाव चाव फाने। हाँ बहिनी, केतना आती तू आऊ, तोहार पतोह तोहते बहुत तूती रहे बहिनी। ए बहिनी, कहा जिन बिटिया, चला, चला। हाँ, चला, बाऊ धन्यवाद आऊ, हम तना ताता बहिनी, चला। नहीं, चला, हम भाड़ा किराया दिया, तू टेंशन जिन लहू। चला, चला। चल।